हमार बिटिया, थोड़ी देर तू खेलती कूदती, हम चाहे तुहे बर्तनवा माज लीत। आय, लेकिन तू हयू कि महतारी छोड़ के रहबे नाय चाहतिउ। हमेशा चाहत कि कनिये लेहे रही करी। हाँ, कनिये लेहे काम थोड़ी ना होई जाए। कैसे होए काम बतावा हमार बिटिया? तू खेला खेला, हम जाई बर्तनवा माज ली। तोहरे पापा तो नाय हैं जवन खेलावे कुदावे तुहे लेहे रहे। तहार दादी होइहैं दुआरे, गोरू बछरू कोयर पानी डालत होइहैं। तहार बुआ होइहैं तो कहूँ छुछुआत होइहैं घरे घरे। तहार चाची हैं तो खेते गए होइहैं। हम तुहे लइके बैठब तो कैसे काम होए, आय? बतावा। खेला खेला हमार बिटिया रानी, खेला। ललका जीजी, हे ललका जीजी। हाँ, बोला दखिनहा। का आवाज दखिनहा? अरे ललका जीजी, इहे पूछत रहन कि खाना में का बनाई? बतौती तो जल्दी से बनाए लीत। और का बताई, अबहीं तो बर्तनवो नाय माजा गा बाय। अब बर्तनवो नाय माजू, अब बतावा सब्जी उब्जी बनाब तो केथुम छौंकब? करैया नाय माजे यहाँ। का बताई दखिनहा, ई हमार बिटिया कब से रोवे लागत, जैसे हमार तिथिया से रोवे लागत है, आ कुछ करई नाय दियत। जब तक हियाँ बैठी रहबे करे लगा, तब तक शांत बैठी रहत है। तो कहिहैं मम्मी कनिया लेहरा, कनिया लेहरा, आ इनका बतावा कैसे हम छोड़ के जाई काम करी। आ कब से सोचत है सोई जाए, सवावत है, लेकिन ई सौत नावे नाय लिहती है। और रही बात खनवा के, तो बूढ़ा से पूछ लेहे होती काव खइहैं, वह बनाए देती। हे ललका जीजी, बूढ़ा टूढ़ा से हम ना जा पूछे, का बनाई डराई, का ना बनाई डराई। अब्बे जा देखा, अब्बे वह कहिहैं अलुआ भसुआ बनाई खाई दिया, सकपैता दाल साग ही है। वनसे पूछे उछे ना जाब हम जीजी। तू बतावा, तुमका जौन खाए के होए हम बनाए दी। और उहे बने, उहे सब खइहैं, बूढ़ा बुढ़ऊ नंद सब जनी उहे खइहैं। बतावा का बनाई? उनके पसंद के जाई बनाई कि अपने सबके पसंद के बनावा जाई? मटर रखी है, ओके निमोना छील के बनाए डरावा, पीस लिया सिलबट्टा से। हाँ, एक बात और, मिक्सी से ना पीसियो, नहीं बेकार लागत है। सिलबट्टा रखा है, सिलबट्टा से पीस लिहू और पकौड़ी छान लिहू। निमोना, चावल, रोटी, पकौड़ी, वह खावा जाए। ठीक है जीजी ललका। ए ललकी दखिनाही। अरे ललका जीजी, ई त अवजिया जैसे लागत है गबोदर के मेहरारू का है। और ये जब आवत ही ना, तो कौनो अनहोनी समाचार लइके आवत ही दुखद। ऐसे लागत है कौनो फिर समाचार लावत यहाँ है। सही कहत यहाँ दखिनहा, हमहू क ऐसे लागत है। और गबोदर के मेहरारू जब आवत ही, तो ऐसे ऐसे समाचार सुनावत ही, और जल्दी से तो औती ना में। सुन के तो होश उड़ जात है। अब पता नहीं आज का लइके आवत यहाँ, हे भगवान। अरे ललका दखिनहा, तोहका दुइ जनी कब्बे से आवाज लगावत है, सुनात नाय रहा का? कनवा में ठेठी डार डार बैठाई रहत का दोनों मिला? अब बोले के नमवे ना आइली तू। अरे काकी, तुमसे का बताई, हमार बिटियावा बाय हमेशा चैं चैं कैं कैं करे रहत है। और चुप होए के नमवे ना आइली। और सुना ना पड़त यही के मारा। अब आ यहाँ तो बैठा, बैठा काकी, कवन खबर लइके आए बाटियो? अरे ललका दखिनहा, गजब होइगा, का बताई बहिनी। अब यस करा ना, दुनो जनी देवलान देत हन, तोहरे दुइ जनी के मुँह पे लाग गा करिखा, और करिखा पोत लिया। तोहरे दुइ जनी के नाक कट गए नाक, हाँ। अरे काकी, तू तो ऐसन ऐसन बात बोल दिया, तू थोड़ा सोच समझ के बोला करा। अभी ना कि कवन ऐसे काम होइगा हमरे सबसे कि जौन कहत यहाँ मुँह पे करिखा पोत ली। तोहरे बोले बा तो जैसे मुर्दा उठ के भागे लागा, यस बोला थी। नाक तो कटिन गे तोहरे दुइ जनी के। वो का है ना कि दोनों जनी अब मुँह देखावे लायक ना आया है, और तहार नंदिया केहू लइके भाग गए। अरे काकी, ई कैसन बात कर दिया? अबहीं तो घरा रही हमार नंदिया, और कब कैसे भाग गए? और तू कहाँ खबर पाई गयो काकी, आय? जा अपने घरे जा, हियाँ झूठ मूठ इल्जाम ना लगावा। हमार बच्ची अस नाय है, ये सब कदम ना उठाइए हमें। हमें पता रही है कहबू दोनों जनी। अबे सुनियो खबर तो अबे पता चले, हम कब्बो झूठ नाय बोली, तेका जाने रहा। हम अपने आँखी से देख के आवत हई, जात रही। और का कहतिन मंदिरिया में जाए ब्याहवो कैली। ब्याहवा कइके अब जइहें अपने घरे। और यही के मारा हम कहें चली दोनों जनी बताए दी, सुन लिया खबर कि है करनामा करत यहाँ में। और हम कहें चला तोहरे घरे खुए तो बताए दी। और घरा अउती वहीं में गइन तो गइन, और लेकिन घरे आइ गइन तो उठाई गड़ासा काट दिया बोना का। जवन बनी है कुड़ाकुल। तोहरे बूढ़ा चश्मा लगाए दुआरे बैठी हैं, टुकुर टुकुर ताकत ही हैं। बताएन तो कुछ बोलबे नाई करिन। बूढ़ा का जात है, मैं तो बूढ़ पुरनिया होई गइन। बेइज्जती तोहरे दुइ जनी के भय, तोहरे दुइ जनी के मर्देन के। तोहरे बूढ़ा तो खुश ही हैं, आँख उठाए देखत ही हैं, ताकत ही हैं कि हमार बिटिया दमाद आवत हैं अब्बे, और थरिया वरिया सजावत ही हैं। जा, हमरे विश्वास न हुए हमरे बाती पे, तो जा देख लिया अपने बूढ़ा का। हम इहे खबर आए रहन बतावे, हाँ, हम जात है, जा। अब तो ठीक खाए ना ललका जीजी, जब बूढ़ा बिटिया दमाद वाली करी हैं। आवा हे भगवान, हमरे सबके नाक पूँछ कटाए रही, अब हमरे समान कहूँ मुँह देखावे लायक ना है। अब यही घर मा वही मनई का आसरा दइहैं, ऐठी खाए ना जिज्जी, अब हम तो हलै ना दियब। सही कहत हइस दखिनाही, चल चली जाए, जैसे घर मा कदम धरिहैं ना, हलै ना दिया जाए, वही दुआरी पर से भगावा जाए, जैसे कुकुर भगावा जात। जिज्जी हाँ चला। हे माँ हे, हमें माफ कइ दे, हम जानी थी कि हम बहुत बड़ा कदम गलत उठायन। हे माँ, जानत है हम ई कुल कदम काहे उठायन हन। अरे बिटिया, हमें कुल पता बाटे हमरे घर के परिस्थिति। हम जानत है बिटिया, हमरे दुई पतवा हैं नालायक, वह एक रोटी खाए का सुकून से देती नाय। देखत यहाँ जवान बिटिया घर मा बैठी रहू, लेकिन शादी बियाह करे के एको जने नाम नाय लियत यहाँ। हमें तुमसे कौनो शिकवा शिकायत नाही बाटे। अब जैसे इतना बड़ा कदम उठाए बाटियो, अब वैसे वैसे साथे रहियो, सात जन्म तक निभायो हमरे दामाद बाबू के साथे। अम्मा हो, तू निश्चिंत रहा, हम भले गरीब है लेकिन जवन आटे झुरे सब खवाउब इनका, खवाउब, पहनाउब, ओढ़ाउब, कौनो कमी ना रखब इनकी ताईं। भाई जैसन रहबे, लेकिन इनके बहुत ध्यान रखब, इनका अच्छे से ख्याल रखबे। और सोना चांदी त ना पहनाए पाउब, लेकिन इनके सुख दुख मा हमेशा साथे रहब। जवन हमरे आटे चूरे, वही हिसाब से इनका खवाउब पहनाउब। हम इतना इनका ख्याल रखब, इनका इतना सुख दियब कि ये भुलाए जइहैं अपने भाई भौजाई का सबका। अम्मा, यही के मारा तुमका कहत है, अब चिंता उंता करब छोड़ दिया, रोवा ना, अब आज से हमार जिम्मेदारी। हे अम्मा, हम आपन जिम्मेदारी बेखूबा निभाइब। हम जानत रहेन अम्मा, जब अम्मा कदर नाय ना ये घर मा, त हमार का होए? हमरे भैया भौजी हमरे अम्मा कदर नाय करते त हमार का करिहैं? जानत रहेन अम्मा कि तू इतना परेशान यहाँ, यही के मारा हम काव करी, हमरे कुछ समझ मा नाय आवा, यही से कह डरायन हमें जौन समझ मा आवा। आई गयो मुँह करिया कई के, एक तो चोरी करीन ऊपर से सीना जोरी। जानत यहाँ जीजी, देखा कवन मुँह लगाए के आई गई। अरे दुलहिन लोग, तोहरे सब ऐसे ना बोला, दोनों जनी हमेशा घाव पे नमक लगावत रहत हो। एका हमरे बिटिया के पता बाटे कि काहे ई कदम उठाई थी, तोहरे दुई जनी ओके रहकुत भारी करे रहू। अगर हमरे बिटिया के सही समय पे शादी बियाह कइ देहे होतियो, ऐसे सतौतियो ना, खाना ताए ना तरसौतियो, पहिने ओढ़े ताए, कपड़ा ताए, इधर उधर जाए ताए, तो काहे ई कदम उठावत बतावा? हमरे सबका इतना प्यार दियत रही, घर का सारा काम करत रही, खाना पीना बनाए बनाए दिए और खा, आवाज आए हा, फिर इल्जाम लगावे। हाँ, तोहरे दुई जनी हमेशा हमरे बिटिया के साथे दुर्व्यवहार करे अहा, इतना सताए अहा। नंद तो कब्बो समझबे नाई करियो, नौकरानी बनाए के रखियो, नौकरानी। हे जीजी हे, देखत यहाँ अपने बिटिया के कैसे साइड लियत यहाँ, जैसे लागत है तीर मार के आवत यहाँ बादर मा, दूसरे के साथे भाग के शादी कई के आवत यहाँ। ना दोनों भाई के बारे में सोचिन और ना हमरे सब के बारे में। बूढ़ा अपने बिटिया के साइड से ऐसन बोलती बाटिन जैसे जग जीत के आए बाटिन। इनका बूढ़ा टूढ़ा कौनो पछतावा नाय होत है। इनका लाज शरम तो हइये नाही बाटे। अलगे होतिन तो अगर माई बाप का इनका शरम लिहाज होत है तो आज ये भाग भोग के शादी ना करतिन। शरम होत जा चुल्लू भर पानी में दोनों जने डूब के मर जा। पता नाय कानी कौन मुँह लगाए खड़ी बाटिन। ए दुलहिन, ज्यादा बोला ना दोनों जनी। अब हमार बिटिया दामाद आए हैं, तिनके बढ़िया से खातिरदारी करा। हमरे बिटिया दामाद के साथे हमार आशीर्वाद बा, तोहरे दुई जनी कुछ न कह पाऊ। जवन आशीर्वाद होए होए बूढ़ा, लेकिन अब इनका दुई जने कह दिया हियाँ से रफा दफा होए। और जैसे भाग के बियाह करे हैं वैसे इनका कह दिया हियाँ से जाए अपने ससुरे। इनका हियाँ कुछ बाय वाय नाय, और कह दिया जाए, और यही में इनका इज्जत बाय। नाहीं त हमसे बुरा केहू होए ना, जब हमरे सबके बारे में ना सोचिन, हमरे सबके इज्जत के बारे में, तब कवन मुँह लगाए चली आया है। गाँव देश में मारिन नाक कटाए के धइ दीन, फलानवा धमाकवा के बहिनिया यस करिस वस करिस, कवन इज्जत रहि गए? ये आई गई हियाँ मुँह उठाए, पता नाहीं कवन मुँह लेहे, शरम लिहाज तो लाग ना इनके। ये दामाद बबुआ जौन है खड़ा, पता नाहीं कवन मुँह लगाए चला आए। अरे मलकिन, चला, अब हियाँ खड़ा रहे लायक एक्को मिनट ना आए ना हियाँ। नाय चाहित कि हमरे मेहरारू का हमरे सामने केहू बेइज्जत करे। हमरे लिए तू सब कुछ है मलकिन, और इनका सबका तो हमरे ताईं कुछ ना आए ना। हमरे लिए तू सब कुछ है, और हमें इनसे सबसे कौनो मतलब ना आए ना, इनसे सबसे। हमरे सामने तहर केहू बेइज्जती करे, हमें बिल्कुल बर्दाश्त ना आए बाटे। गरीब भले है, लेकिन इज्जतदार है, इज्जतदार। अच्छा बिटिया, अब जा, हमार आशीर्वाद तोहरे साथ हमेशा बाय, तोहरे दुई जने के साथ ही। भगवान करे दू दुना पूतो फलो, भगवान तुम्हें हर खुशी दिए। जा बिटिया जा। ठीक है अम्मा, ठीक है, जात है अम्मा। घुरगादर बनी खड़ी है और झूठे घास गिरावत है। जात है अम्मा, जात है। लागत है इनकी ता डोला कहाँ लावे बैठ के जइहैं। चला, अब हमें एको मिनट बर्दाश्त ना है ना यहाँ खड़े हुए। हमरे बिटिया के साथे तोरे दुई जनी दुलहिन ठीक ना है कि हूँ। हाँ, ए बूढ़ा, कहत हई आपन मुँह बंद करे रहा, और नाहीं ठीक खाए ना, आरती लइके आए उतारी उनके भगेलू के। अरे इन गाँव देश मा इज्जत ना कुछ सब कटाई धइ दीन हमार। ऐसे लागत है जैसे बियाह कई के आए बाटी, उनका बढ़िया से मेंटेन से विदा करी। भाग के शादी करे हैं तो जाए झेले, हमरे सब काव करी। ए ललका जीजी, चला हमरे भूख लाग गया है और कुछ नीक नीक बनाई खाई जाए। इनके बूढ़ा बुढ़िया के टेंशन लिए कौनो फायदा ना है ना। आ यहीं बैठ के रोवे। चला सही कहती बाटू। हे भगवान, अब हमरे बिटिया का और दुख ना दिहा ससुरे मा। ससुर ननद अब बूढ़क सबका प्यार दिहा, और नैहरे मा तो भाई भौजाई जवन नालायक है कि खाना दिए ताई तरसावत रही। अब भाई भौजाई तो प्यार पौबे नाई करी हमारी बिटिया, ससुरे मा सबका प्यार दिहा। कौनो चीज के कमी ना किहा भगवान, कौनो चीज के कमी।